देखत या बहिनी लोग, यस मेर हमरे धनिया खेत में लोट लोट के धनिया उखारे हैं। इनके काव कही हम, मांग लिए होतिन तो न देते। नरक कइ दिहे हैं, नरक एकदम से। ये जान लियो, देवरा के बियाह पड़ गए, वही में बाझ गए, तो खेत हमार बिलाई गइस। नाई कहिन केहू कि लाओ जाई देख आई खेते कारी, मेड़ डाँड़ी घूम आई। सगरव हमार एकदम धनिया चापर कइ दिहिन। अतना मेहनत करे रहन बोए बैठावे सींचे में, लेकिन जब खाए के जूनी आए, तो सब फूँक डारिन गाँव के मेहररुए मिलके। ई मनसेधुअन के काम ना आए, ई मेहररुअन के काम आए। भैंस बरइन हगे अइहैं, आ तोके खोंटे लिए मोड़ियाए चल देइहैं। अब का बताई बहिनी भैया बाबू लोग, एकदम सत्यानाश कइ दिहिन, सत्यानाश। इनके मेहररुअन के काम ना होई, हमहू मेहररुआ, लेकिन ओमन का ना हई हम। लेकिन भैया लोग, अतना हमार नुकसान कइ दिहिन अबकी बियाह परे के वजह से कि इहे जान लिया, पूछो ना। मेड़े मेड़े हगा खिपियाए दिहे हैं, और ऊपर से लहसुन के पाती मारे हैं, हमार लहसुन चापर कइ दिहे हैं। धनिया तो देखते यहाँ कौनी मेर चापर करे हैं। बियाहे के चक्कर में भैया लोग खेते नाय आवे के मिला हमका। हमरे घरहिन में परगा रहा बियाह, लेकिन हम नाय जानत रहेउ कि यस मेर हमार खेत फूँक दीहैं, नाहीं तो एक्को मीटिंग निकाल के हम चले आवा करत घूमे टहरे, लेकिन फूँक डारिन हमार खेत एकदम से। ई मेहररुए खेत आपन नाय समझतिन। मनसेधुए कौनो चीज देखत हिन, उनका तो तंची चलाऊ रहत है, लेकिन इनके पेट न कभो भरा कौनो चीज से दूसरे के, न भरे। का हो बड़की जिज्जी, बियाह हुआ पार होइ गए अच्छे अच्छे? पार होइ के बियाह हुआ बहिनी, जितना बियाह हमार अच्छे अच्छे पार तो होइन गए, लेकिन देखो हमार खेत कैसे चापर होइ गए। तोहरे सब नाई कहू कि हाँ लाओ जाई मेड़े डाँड़ तंची घूमे आई। अरे जीजी, का करी हम, दूसरे खेत में बोले के हक हुआ था, अब केहू के बोल दी और कह दिए नहीं हमका पठाए हैं, आके तुमसे कह दिए, फिर तुम लड़ाऊ हो लड़े एक बारी होई के, यही के मारा हम नाई बोलन जीजी। और खोंटे वाले बहुत खोंटे धनिया लहसुन के पाती, आलू के मेड़े मेड़े बैठ बैठ बहुत हगाई भय बा तोरे खेते में। अरे तो हाँ, कइ लिहिन बर्बादी जितना करे के रहा। अब केहू के देख लिहो ना, तो यही ना लथियार लथियार खेते में मारो ना, तो हमहू मोटका नहीं है। अब केहू मेड़े डाँड़े देखाई गइस ना, तो एको करम ओकर छोड़ब नहीं। जितना हमार नुकसान करे आए ना, कइ लिहे हुए। मने बतावा, इतना मेहनत लाग बा, हाथे से बिहुर बिहुर के हम बैठाए हई, कतना ले हम यही सींचे पाते, और जब खाए के टाइम आए बा, तो हमारे एकदम मारे हैं, फूँक डारे हैं। अबकी धनिया 400 रुपया किलो लिहो, हमारी आँख निकरि आइस। सोचे रहे अबकी धनिया बोइ देत हई, मोलऊ खरीदब ना, तवन हमारे एकदम मारे हैं, फूँक डारे हैं धनिया। लहसुन 900 रुपया लइके खाए रहे हैं, लेकिन कहे ला बैठाए दी, तवन हुआँ से पहिले न हमारे चापर कइ दिहे हैं, एकदम से मारे हैं। एक्को फुनगी बचा नाई बा, जब ओकर फुनगी नाई बचा बा, कहाँ से पनपे हमार लहसुन? फूँके हैं ये तरीका के। बताई थी हम, एक्को जनी देखाई गइन मेड़े कोने ना, तो ही गाड़ दिए भी खेते में उनका। अरे हमार बड़की जीजी, ऐसा ना कहो, जेका लइके जाए के रहे ना, ओका तू नहीं पकड़ पाइबू। जेका चोरिये करे का है, वो कौनो भी मीटिंग में चोरी कइ ले, संझा सुबेरे दोपहरे। अरे तो हमहू वही मई के हई, जौने मीटिंग में उ चोरी करे पहुँचे ना, वही मीटिंग में हमहू यही भट्ठा जमाए बैठी रहब। देखी थी अब के पनपे पावत है। अच्छे अच्छे पार होइ गए जीजी बियाह गवन। दुल्हनिया बाय कि चली गए बाटे। सोचन जीजी आउ मुँह देखउआ देखे लइके। हाँ, सोचो लइके आउ ना कि किल्ली उल्ली ले दे दिए दुल्हनिया का। तब को हम कहो कि का जाइए बहिन, अब का पठौनी आई जाए, कवन हिया हम भाग जाती, कवन दुल्हनिया। तब आउ, अब वही भीड़ भड़क्का में आयो ना जीजी देखे। दुल्हनिया गई बाटे, आज आई जाई, आज जइहे लिवाए के लइके अइहे दुल्हनिया का। अच्छा सही बताए दो जीजी, नहीं तो हम का कहते ना जाए वहीं रहे हैं। अब बिहान उहान ले आउ देखे। अरे बड़की पतोहिया के दिहे रहे हैं, कनवा में के नींद नींद रहा है, तो हम कहे छपकी जुहाए ना पायो जीजी के दारन के, तबियत तबियत कुछ खराब हो गया रहा, उधर फीस उस जमा करे के रहा, तो हम कहे का कहते लाओ किल्लिए ले ली, और दोनों जने पूर कइ दी, और वही अप्रैलवा में के हमहू अपने बेटवा के बियाह ठाना थई, हम कहे का कहते दिहे रहा तबे तो कल का पाऊ। नाही, नाही, सही बताइन दियत यहाँ। जवन दिहे हउ तहार धरे हई बहिनी, एका ना सोचिउ कि का कहथिन हम भुलाए गए हई, हम भुलाए में के नहीं हई। जवन जे दिहे बा तवन लिखा पढ़ा धरा बाटे, हमहू दइ दिए वैसे। अरे नाही हमार जीजी, ई बात नहीं है। मने हमरे कहे के मतलब ई है, जब दिहे रहा तबे तो पाऊ। हम ई नहीं कहत हई जीजी तुमका कि तू का दिहे हई तो तू हमका दइ दिहो। कहे के मतलब तो इहे लागत है बहिनी कि जवन तू दिहे हउ तू का देहिन देहिन का बाटे, तो हमहू ओका धरे हई वैसे जवन दिहे है, आ वैसे दइ देब तोहरे पतोहू का। तो घबराऊ जिन कि तू का छोट में दियब या कम पैसा में दियब, जवन दिहे हउ वैसे धरे हई उठाए के। आ दियत हउ तो दिहु छोटकी पतोहू के हमरे, आ न दियत हउ तो नाहिन दिहु, कौनो बात नहीं है। तो यही के मारा सिस्टमे बंद कइ दिहे हई, न दियब न लियब, आ जतना दियब ओतने का हम आपन धरे उठाए रहा, उहे दइ के पहिनाए दियब, न हमें दिए के होई आ न हमका लिए के होई। हाँ, नहीं तो। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो खैर सही है कहतिया है। काला वाला जमवा खतम होइ गया कि बचा बाटे जिज्जी? हाँ हो बड़की जिज्जी, काला वाला जमवा नाय खवायो, बियाह पार होइ गवा। अरे जुल्फा हौ, अतना ना पियले हुआ तू लइ लेना, तब औरे कहती ना खवाऊ। जतने छुट्टा साँड़ छोड़ दिहे रहे, जस मर्जी बस खाओ। अउ उहे बतावती है कि काला जमवा ना खाए के पाऊ। हम नाई देखत रहे, लइ ले पन्नी भर भर के घरे में घुसरत रही हुए। जा हमार जिज्जी, दुई काला जाम से ज्यादा हम नाई खाए रहे, तो कहाँ हमका देख लिहू पन्नी लइ ले जात रहे। जा जुल्फा भतार काटो, हमरो खवाइब तोहार ढीढ़ा नाई भरिस, तो गाँव कौनो मनई तोहका नाई पेट भर पइहे तोहार। अरे बड़की जिज्जी, ये ना कहा। और का बड़की जिज्जी, गावत बजावत हमरे सबन के गटई बैठ के तोहरे खिया, लेकिन उहे बियाहे में चाहे जवन खाए लिए हुए काला जाम, एकरी बाद देखे सबके खिया बांटत रही, लेकिन हमरे दू जनी घर बराए दिहो। और का बड़की जिज्जी, हमरे दू जनी घर बराए देहु, नाई कहू लाओ चार चार ठी दे दी काला जाम, गदहरे खाए लेंगे। आ दो दिन तोहरे सबन गावे बजावे आइ गए, गटई बैठ के बहिनी। हमार तो करत करत बोलत बोलत गटई बैठ के, इतना नात बात, इतना भरा भंडार देखत देखत का करी। दे लइके गए रहे पन्नी भर भर दे दे आए रहे, जब तोहरे गदहरवे हपसी होइहैं, कुल पियल लिए होइहैं, पते न चले दिए होइहैं तो का करी। तोहार रिंकिया रही, तोहरे कल्लुआ रहा है, दिहत रहे वहाँ के एक पन्नी भर के काला जाम, अब उन्हन खाए लिए होइहैं तो का करी हम। नाई जनते बड़की जिज्जी, हमका काला जाम खवाओ भाई। हाँ, ओइ दिन मिली रही बहिनी, हम पूछत रहे कहीं काला जमवा बचा है, हमका खवाओ भाई। हाँ बड़की जिज्जी, हमका अपने हाथे काला जाम खवाओ। देखत हऊ बहिनी लोग, हपसिन हुए, हपसिन दुई न मिली। इतना खाइन, इतना उधुआ भय रहा है बियाहे में, इतना उधुआ भय रहा बहिनी, इतना खाइन, इतना भर भर लैले गइन, लेकिन अबहिन मिले के बाद इनके सबन के ढीढ़ा में आगे लाग बाटे। अच्छा ठीक है, आउ देखे दुलहिन, तब आपन दइ देबे। बाय बहिन, थोड़ बहुत धरे है केहू छूटा छाटा आवा गवा, तब लइ लिहू आपन। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, फिर हम आजे आउब दुलहिन देखे। तिनची जब यही बरिया रहत जात ही सब जनी तो खेतवा के ध्यान दिहे रहा करा बहिनी, देतो फोक डारिन हमार धनिया। सोचब अब छुट्टी पाउब, तब आपन लइ ले जाब पीस पीस के आपन निमोना खाब, चटनी बनाए बनाए खाब, गिल गिल भात बनाए के। हैं, लेकिन तब फोक डारत हैं एकदम से हमार खेत सब। लहसुन हमार एकदम इहे जा लियो, आँखी में के हमारे खून गिरत है, खून इहे जा लियो। हम देख पाए अगर केहू के ना, तो हम देखम ना कहाँ लागत बा, कहाँ नाई। हाँ, चाहे मेहनसेद होए, चाहे मेहरारू होए। नहीं, नहीं दीदी, ध्यान रखे रहा, बड़की जिज्जी ध्यान रखे रहा। हाँ, चली बहिनी, अब हमरे जवारो सब जइहें आज दुलहिनिया काने। हाँ, चली देखी का करे धरे का है घरे दुआरे। हाँ जिज्जी, चला, हमरा सोनिया गोबर फेंके आए रहे हैं, देखे तो ऐसे चली आए मड़वा करिया। बहुत सही टाइम पे पहुँचे अपने सब ललका जिज्जी, नहीं तो कहूँ बड़की जिज्जी देखे होतिन ना धनिया खेत के नीचे निहुरत, तो ये जान ले आज मटिए दे देतिन अपने सबन के। हाँ। सही कहत हइस रे दखिनाही, आज बाल बाल बच गया, भले नाहीं पाया। अब कुछ दिन तो मेड़ा काड़ी घुस के ना जाई अपने सन, उनका का पता अपने सन खोट खोट धनिया ले ले जात रहे खाए के ताई। सही कहत हऊ ललका जिज्जी, लहसुनवा तो एकदम चढ़ियाए डारे, चढ़ियाए खाए खाए के। और का, हमहू लगातार जान ला 10-15 दिन से खूब लहसुन के पाती पीस पीस के सब्जी बनावत हई। आ दखिनहिया चखाबो करत बढ़िया हरर का पतिया, हरर का लहसुन के पतिया पीस लिया, धनिया के पतिया पीस लिया, मिर्चवा हरियर पीस के सब्जिया बना, कितना नीक चखात है सब्जिया। अरे तो खूब खाए अपने दोनों जनी। अरे खाए लो, हमरे राजन देख के आए रहे हैं, नहीं तोहार कहाँ हिम्मत परत जाए खेते में। सही कहत हइस रे दखिनहिया, हमार तो हिम्मत ना करत बड़की जिज्जी खेते में निहुरे का। काय देबी वो उनके पतोहिया का? आ का दी, उहे सोचत हई का दी। बड़की जिज्जी से कहियो दिहन, मारे वथुमा कि तोहरे पतोहिया ताई नथुनी खरीदे हई। अउ का कहत हिन, अब उहे सोचत हई, का दी, का ना दी। हैं, जौन दिहे रहब, उहे कहत रही, घुमाए फिराए के रखे रहब, आपन दे दे तोहरे पतोहिया का। आ जब दियइन के बा घुमाए फिराए के, त का जरूरत है हमका दिए का? दे देब कौनो गिफ्ट उफ्ट लइ जाए के। हम तो भाई कौनो गहना गुरिया नाहीं लिहे आही, आ नाहीं कौनो गहना गुरिया दिया, कौनो गिफ्ट उफ्ट लइ जाए के दे देब एक ठो। सही कहत हइस दखिनाही, हे हमहू वैसे करबे। हे ललका जिज्जी, तनी जल्दी जल्दी चलो, देखो पूरे रोड पे कौनो मनई देखात नाहीं है। हाँ, हमरे यहाँ बहुत डर लागत है। मार चारों ओर से झाले झाला है। सही कहत हइस, कौनो मारी से कोसियार उआर निकर पड़े ना, तो खाइन ढारी अपने दोनों नानिन का। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे दुलहिनिया देखाई दियो। अरे ए दुलहिन, दुलहिन, निकर आ, तोहरे देखो चाची आए हैं। भागो बड़की जिज्जी, ऐसा नाहिन बुलाओ, जा लेके चली आओ, देखाई दियो, ऐसा कहाँ चली आई दुलहिनिया। देखो भाई ललका दखिनहा, हमका लुकवावे के नाहीं है। 4 दिन बाद अपने सब जनी देखाए परिहें। हैं, और 2 दिन ताईं हम उनका दुलहिन बनाए के नाहीं रखब। अपन हमें देखावें, बैठे उठे, बोले बतिए, मनई चीन्हे। हम ये अतना जानी थी बस। ई नाहीं कि 2 दिन मुनुन मुनुन तो कबड़ी अड़ी चढ़े लड़े, ई हमका नाहीं ठीक लागत है। अरे जा बड़की जीजी, तुम जवन बात कहो। अरे बड़की जीजी, दुलहिनिया तो पूरे चली आई निखर के। बहिनी, हम एकदम दुलहिनिया का वो बनाए है एकदम। हाँ, ई नाहीं जुजु जुजु दुलहिन नाहीं लाई है हम। समार कहा सुना माने, केहू काना भरी मा नाहीं आवे, अपन करे खाए घर मा, हमरे कुछ ज्यादा करे धरे खाइए नाहीं है, खा बनाओ माजा सहिता घरे में सब कुछ है बस। बाकी केहू काने न लागत, जहाँ मन का वहाँ बैठा बोला बतिया सबसे, जैसे बिटिया वैसे पतुआ। हमका बिटिया पतुआ में भेदभाव नाहीं रखे का है। हाँ, दुलहिन तो नीक है भाई, सुंदर है, सुशील लागत है। गाना वाना गावे आवत है दुलहिन? चाची, मैं दोनों जनी नमस्ते नमस्ते कह लियो दुलहिन। नमस्ते चाची जी। खुश रहा बहिनी, खुश रहा, दुल्हन रहा, नाती पोता सदा सुहागिन रहा। माता रानी तोहरे दोनों जनी के जोड़ा बनाए रहे। दुलहिन, घर परिवार में सब ठीक ठाक है? अरे समधिन उमधिन सब ठीक है? हाँ हाँ चाची जी, सब ठीक ठाक है। गाना वाना गावे आवत है बहिनी? का ठो सुनाओ गाना वाना भाई। गाए तो दुलहिन जवन आवत हुए गाए दे, तोहार चाची हुए, शर्माओ ना, हमरे बाद इन्हें दो जनी हुए। पड़े जब से कदम ससुराल में हम खुद को ही भूल गए, कभी काम वाली बाई, कभी झाड़ू वाली बाई, कभी पोछा वाली बाई बन गए। पड़े जब से कदम ससुराल में हम खुद को ही भूल गए, कभी काम वाली बाई, कभी झाड़ू वाली बाई, कभी पोछा वाली बाई बन गए। मेरी अच्छी अच्छी सासू, मेरी प्यारी प्यारी सासू, कभी किचन में आया करो। मेरी अच्छी अच्छी सासू, मेरी प्यारी प्यारी सासू, कभी किचन में आया करो। कभी रोटी, कभी सब्जी, कभी सब्जी, कभी रोटी, कभी दोनों बनाया करो। मेरी अच्छी अच्छी सासू, मेरी प्यारी प्यारी सासू, कभी किचन में आया करो। कभी रोटी, कभी सब्जी, कभी सब्जी, कभी रोटी, कभी दोनों बनाया करो। पड़े जब से कदम ससुराल में हम खुद को ही भूल गए, कभी काम वाली बाई, कभी झाड़ू वाली बाई, कभी पोछा वाली बाई बन गए। मेरी अच्छी अच्छी ननद, मेरी प्यारी प्यारी ननद, कभी किचन में आया करो। कभी रोटी, कभी सब्जी, कभी सब्जी, कभी रोटी, कभी दोनों बनाया करो। मेरी अच्छी अच्छी ननद, मेरी प्यारी प्यारी ननद, कभी किचन में आया करो। कभी रोटी, कभी सब्जी, कभी सब्जी, कभी रोटी, कभी दोनों बनाया करो। पड़े जब से कदम ससुराल में हम खुद को ही भूल गए, कभी काम वाली बाई, कभी झाड़ू वाली बाई, कभी पोछा वाली बाई बन गए। अरे तो अब चुप होइ जाए, चुप होइ जाओ, नहीं तो एक्कै ठी मारब अब्बै। आ जाए के वही घरहिन में बिलकबू फिर। अरे बड़की जिज्जी के बार बीन डारे, पतवा बढ़िया पाइ गए हैं। हाँ ललका जिज्जी सही कहती है। भतार काटव नहीं के, वहीं जब से आया है, खाई थरिया नहीं घुसकाए हैं, गौनई इनके सुन लियो। जा सीधे कल्ले में घरे में। ए बड़की जिज्जी, पतवा बढ़िया पाया है भाई, एकदम टॉप का पतवा पाया है, जोर का तोड़ मिल गए बा तुमका पतवा बड़की जिज्जी। क्या करे पाले पड़ी हैं भतार काट, हलवाई के बिटिया, इनके कचूमड़ निकाल डारब हम। अबहिन जब तक बड़की जिज्जी न बोलिहे तब तक चाहे जवन करिहे। जहाँ एक दाईं बोले के शुरू करिहे, हमरे जैसन तोहरे जैसन सुधर गए तो वह नई नवेली का हूँ। ये नहीं बड़की जिज्जी? अब जानत हइये यहाँ, अब इनका सुधराइन का पड़े, हमइन हलवाई के बिटिया का। नहीं ते तो बढ़ित बढ़त चली जइहें। खाए खाए धरे हैं, चल के बर्तन वर्तन माजे, अभी घूघट घूघट्टा हटावे आपन। बड़की जिज्जी करायो काम धंधा, वही नई नवेली आई, नहीं समझ में आई वतना करे। समझ में आवत, आजकल के जमाना में ना सब समझ में आवत। तू अपने सब के जमाना जाए दियो, सब करे के समझ है, काम करे के नहीं समझ है। बताई थी हम इनके। तो चली बड़की जिज्जी, हमरा सान घरे आपन भैंसिया हमार पियासी होए, पानी वानी डाल देखाए है जिज्जी। चलो बहिनी, हमरा बहिन दो चार जने मेहमान लोगे रुका हैं, चली मंगाए दी कुछ खाए पिए के तैन उनके सान का बाजार से हमर मीठा। सान का नौता रहे बड़की जिज्जी? बहिनी, अब आज तोरे सन का नौता नाहीं रहे, तोरे सन का नौता उहे पतरी पूजब करब। हाँ, अब बहिन आज सबका विदा विदावा करावे दियो, तब वही पापन आवत जायु सब जनी। तो चला ठीक है जिज्जी।